क्या आराम है, क्या बात है। राष्ट्रपति बने के बाद गोड़ इतना मस्त मिजात है, इतना बढ़िया मजा आवत बा। क्या बात है। का राष्ट्रपति? का भा हो? भोसड़ी के, गोड़ मिजवावत हा, कुल रूस सार फेंक देहन बम। का कही, कुल तहस नहस हो चुका बा, तू यहीं गोड़ मिजवावत है। उधर भोसड़िया वाले पगला गए हैं का? तब का? कितना जने घायल हो गए हैं, बतावत है। अबे हमका चिंता ना है। कौन है भोसड़ी, रूस वाले हैं? हाँ, रूस ही आन, चला, सारे मार देई बा जान से। पहले हमार चलो लड़का। ए, बंदूक ला, ला। ला, ला। ला, ला। एक काम करा, उधन बहुत शातिर है भोसड़िया वाले। हाँ। उधन सारे जानता है। हाँ। ज्यादातर मेहररुए के ऊपर बम छोड़त हैं। हाँ। मार सारे भूसा काट, मारा सारे गांड छिनगाए, चल। हाँ। ए, हमारा आइटम बम का हम बुलावा कता, बिना करे हम लड़ी न पाऊ। बुलावा, बुलावा। बुलाओ। चला, बुलावत है। के बुलावत है? या देख ले, बुलावत है। तोकर लड़ाई में चले के बा। हम का करब हुआं? बिना तोरे हम लड़े न पाऊ, हमार ताकतिया न बने। अच्छा। हाँ, चला, लड़ाई होत बा, रूस वाले पगलाइ गएन, बुजरे कह रहे मार के इनका सारे के जौन है लहसुन धनिया कुल उखाड़ ले बा। चला सारे के। जौन धनिया लहसुन वाला सारे मार छिनगा दे सारे। चल। चला। कहाँ है रे ननका, कहाँ बाटन सारे? आवा। अरे यार, आपके यही एका यूक्रेन वाले तेरह चाप दे है ना, अब अमेरिका वाले चापे के बाटे। हाँ, जाना? चला, चला। जाना हो? हाँ। हाँ, अबे चलो भेजे ही ना, उन्हन खुदे अकेले संभाल ले उनका। सरदार, सरदार, हाँ? यूक्रेन वाले चाप दे है, ये खत्म हो गया, अपन मेहरारू लेके आवत हैं लड़ाई भी दूर। नहीं, हाँ। मेहरारू लेके आवत हैं। आवत भोसड़ी वाले, कहाँ बाबू? मार दे, भोसड़ी वाले, फाड़ डबावे से तुमको पता ही है, हम एक काम तो ना सुने, ए मंत्री, आइटम बम बोला लिया होता है। उनसे कम बा का अपन आइटम बम? क्या बुला लिया? जाते हैं। बुला लिया? चलो आइटम बम। चला हो। आ जाओ, आ जाओ। आवा, आवा हमार रानी, आवा। चला तो आज यूक्रेन वाले के ने चाप दे मर जाए। कितना बजे बुलाया? अरे उन्हन आवत हैं चढ़ाई करे अपन मेहरारू लेके। तो चला, हम आउ चलता है, तैयार है, चला। हाँ, तैयार रहू ने? हाँ, चला। हाँ, एकदम रानी लक्ष्मीबाई बनी रहू तू। बड़की बंदूकी लिया आवा, हम ले ले पहले ना। ले, ले, मंत्री बा, इनका बंदूकी दे। हम पीछे से वार करब। हाँ। आवा, पिछुआ चाप दे, वो आवा, सारे चाप दे, तोका सारे का बीच वाला सारे काट, तोका। कहाँ है सारे? कहाँ है? ए, देखा, बुजुर्ग के ज्यादा दिन बढ़ बोला। सार बा। पहले ए, यूक्रेन वाले, रूस वाले टक्कर जिल्ला। देखा, मारा पत्ता गोभी एक बटुर गया। आवा, मार तू लड़ाई आई है, बाबा। अरे, धर के रोक देख रहा हो। ए, अरे, सरवा मेहरारू भाई का देखत है, मेहर अरे, साहब, मेहर बसा है कि हाँ? सुना पहले। सुना। सुना लिया क्या ये, हाँ? का? अरे सारे तोरी देखे देखा, हम मर नहीं हमसे, तोरी नहीं जड़ नहीं। अच्छा, मतलब जवन बार रखाए है जलखुम में यस ना, मारब बढ़िया ठेनगा देब तोहार बाहें। अरे ए, चापा भोसड़ा बन वाले। जाला। पुष्पा। मंत्री भाई। पुष्पा है भोसड़ा के। या फिल्म डायलॉग मारबा ना, लेकिन धनुआ एक तो बचे ना, मार के वहाँ भूसा कर देब तोहका बाहें हम। जा, जा, आवा, जा। आवा, तोर गाँड़ सारे फाड़ देब, आवा तू। गाँड़ फाड़ देबा? आवा। धनिया बोल देब तोर गाँड़ धनिया फाड़ देब। का गाँड़ तोर फाड़ देबे हम। अच्छा? तू ए मंत्री, हम हट, छुआ ले दर्दी से। हट, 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 आइटम बमवा। हाँ, बोल। इधर आ, सामने आओ। बोला। देखा तो है? ऐसी लड़ाई मारा आइटम बम। ऐसी लड़ाई बा? मार नहीं हमसे, मार दे। ई का हुआ है? मार। तो आओ, मारा भर जाइए, फाड़ जा। मार, मार, मोहना लग जाए। ए! आओ, माई, तू लड़ाई आयो, आवर अन्नी। ए! आवर साउथ इंडिया। ए, यूक्रेन वाले। लड़ाई आयो। ए मंत्री, हे मंत्री, इन्हन भैंस बेच के आई है, बम बम लेके आई है सारे। करे रे। कहाँ बेच के आई है का? जब सारे नहीं, सारे इतना औकात वापस हमें मर अरे नहीं। सरवा, जब तोरे गाने कूदे ना, लंका सारे कैसे कूदे रे? गाड़ खोल दे। कैसे? अरे तो भाई,